अगर तोहरे दूनो जनी तनिको भर हिले डोले के कोशिश किहू, तो यही बंदुकिया लइके ना तोहरे दूनो जनी का ठाँय ठाँय ठिस कइ दिहन, तो कहियो का रहा। बाप रे बाप, ये तरह तोहरे दूनो जनी नाकी महा कर चना चबुआए हउ, ये तना अपने पीछे तोहरे दूनो जनी हम्मे दौराई हुई कि हमार सांस फूले लाग, हमार आधी शरीर नाई रहि गए, भतार काटो लोग। बड़की भौजी, माफ कइ दियो हम्मे, माफ कइ दियो बड़की भौजी। जैसे कहबू तैसे रहबे, जौन कहबू तौन करब, लेकिन हमरे सबके ससुरारी न भेजो हम्मे, माफ कइ दियो बड़की भौजी। जब तोहरे सबके नैहर महिया एतरा मन लागत है, त का करे अपने अपने मन का भतार हेर हेर सब जनी ससुरारी चली गए हउ? आपन यहीं रहतिउ अपने माई के लगे, भतार काटो लोग। फंसिउ ना आज दूनो जनी जाल महिया, दूसरे खरती जाल फंसावत रहिउ, लेकिन आज अपने फंसी गइउ जाल महिया, भतार काटो लोग। अरे कम झगड़ा लगाए रहिउ तोहरे सब जनी, हमरे देवरान जेठानी मा लगायु, सास पतोह मा लगायु, मर्द मेहरारू महिया लगायु, सब महिया तीने पाँच करत रहिउ, झगड़वे लगावत रहिउ, लेकिन हमरे से कहेन जाए दियो, नंदी नंदा हुए, चार दिन के आए बाटी, जौन करे तौन करे दियो, लेकिन इनके सब जनी कहिया छोड़ दिहन, नंदी नंदा समझ के, त इनके सब जनी हमरे सबके मूड़े बैठ गई, भतार काटो लोग। मने देखो ले हाल, चार दिन का हमार नई नवेली पतोह है हो, यहू महिया भतार काटो लोग झगड़ा लगावत ही। माफ कइ दियो भौजी, माफ कइ दियो हमरे सब जनी का। हमरे सबका यस नाई करे के रहा, लेकिन हमरे सब जनी यस कुल किहन, लेकिन अब माफी मांगित है, माफ कइ दियो भौजी लोग। माफी मांगत ही, माफी मांगत ही भतार काटो लोग, माफी मांग के एहसान लादती हउ, धरे रहा आपन माफी, तहर माफी वाफी हमें नाई चाही। अब बहुत दिया तोहरे सब जनी कइ दिहु भतार काटो लोग। हे अम्मा, समझाए ले भौजी कहिया, हमरे सबका ससुरारी ना भेजे, हम नाई जाब अम्मा, समझाए ले अम्मा, हमें समझाए ले ना अम्मा, हम नाई जाब ससुरारी। ऐसे बंदूक तान के मटका खड़ी है हमरे बिटियन के आगे, जैसे जान परत बा हमरे बिटियन के जान ले ले हैं। हमरे बिटिया खून कत्ल कइ देहे बाटी। अरे गलती कइ दिही त कइ दिही, का हमरे बिटियन के जान ले लेबू मोटका? बूढ़ा हो ज्यादा चाय पी करबू अगर ना, त ई बंदुकिया तोहरे ऊपर चलाए देब। अब तू ही ठीक से होई जाबू। बड़की जीजी, हम तो कहत हई ना, उ दूनो बदमसवे नंदियन कहिया छोड़ो और पहले ही बुढ़िया के ऊपर चलाए दो गोली, यह मर जाए, यह जड़ के फसाद हुए, ना रहे बांस न बाजे बांसुरी। चलाओ बड़की जीजी गोली, ओराए बूढ़ा जल्दी से। हाँ बड़की जीजी, राम नाम सत्य कह दियो, यही हुआ जड़ के फसाद बूढ़ा। बिटियवन कहिया छोड़ी देई बूढ़ा, चलाए दी तोहरे ऊपर गोलिया, तू ही ठाए ठाए ठिस कइ देई। अरे नाही मोटकी नाही, तोन्हन के दिमकवा चढ़ि गवा, पगलाई गए हो पगलाए, तोन्हन तो खून कत्ल पर उतरि आए हो। बड़की जीजी, लगाओ नंदोई लोग के लगा फोनवा, आवे एन्ने सब जनी का लइके जाए। जब तक एन्ने सबका लइके नाई जइहैं ना, तब तक हमरे सब जनी यहीं खड़ी रहब। और इहो कह दू फोनवा महिया, घरे आवे क हमरे सबके कौनो जरूरत है नहीं, काहे से तोरे सब आपन मेहरारू तो संभाल नहीं पौते हो, तो वही रोडे बहियर खड़ा रहो, चाय पानी पिए के जरूरत कुछ नहीं है, वहीं पी खाई लो, वहीं लाके इनके सब जनी का करी थे, और वहीं से इन्हें सब जनी का घिरौते लइके जाओ माई लोग का। तब मने का, का इनके सब जनी का हम बिदाई करब, बिदाई? दूब अच्छत लइके इनके सब जनी का कच्छा पूजब? कच्छा नाई पूजब। इनके सब जनी जाए अपने अपने घरे, घरे इन्हें सब जनी कहिया तो घोड़ा गधा पुछियो नाई देब, अब बिदाई के तो बतियो छोड़ो। भतार काटो लोग, जाए अपने अपने घरे, सब जनी वहीं रहें, अब आवे कहीं हियाँ नाव न लेहैं। लगाए थे इनके भतारे के लगे फोन। हाँ, हेलो। हाँ भैया, हाँ, हम तोरे मेहरी के भौजी बोली थे बड़की। हाँ, खुश रहा भैया। हाँ, तो हम जौन कहत हई तौन सुनत हयो? हाँ, तोहरे लोग के मेहरी जौन बाटी, जाए जाए कहत हई। हाँ, तो उ तो इन्हें लइके जाते हो। हाँ, टाइम नाई बा तुहें। नदिया गाड़ू भगवती माई लइ जाए, उछिंद होई जाओ। मने तोहरे सबके मेहरी हुए, तुहें फुर्सतिये नाई है। हाँ, मेहरारू छोड़ छोड़ तोरे सब जने आजाद भए हो। हाँ, भगवती काटू, उछिंद होई जाओ नदिया गाड़ू। मेहरारू राखे के नाई तोरे भसोट रहा। हाँ, तो काहे बियाह गौन कैले हे रहो? तो हाँ, तो सीधे आई के लइके जाओ आपन आपन मेहरारू। ना अइबो तो ठीक बा, ना आओ। पुलिस दरोगा लइके पहुँची थे तोहरे घरे। हाँ, तब वही तोहरे पिछोरवा पइहैं तोरे सब जने के ना। जब चिकताता चिता चिता करे ना, तब तोरे सब जने सुधरबो। तो कि तो चला आओ सीधे। नाही, नाही, मेरे घरे आवे के नाही जरूरत है। हाँ, यही रोडे पे चला आओ। तोरे दूनो जने के मेहरी ना, हाँ, लइके वही रोडे पहुँचित है। और वहीं से लइके जाओ। नदिया गाड़ू, तुहे भगवती माई लइ जाए, कमाए के नाई खवाए पउते हो, हमरे दरवज्जे पे आवे के जरूरत नाई बा। हाँ, तो आओ पहुँचो। नाही, एक घंटा नाही, और जल्दी आए पहुँचो। हाँ, और हमरे सब लइके पहुँचित हई। लइ जाओ और बान्ह के छान्ह के आपन आपन मेहरी राख्यो कि फिर दुबारा ऐसा जनी तुराई के भागे ना पावे हियाँ। फूके तापे लायक इन्हन भतार काटिन के मर्दौ तो बाटे, जैसे इनके सब जनी ही वैसे मर्दौ पाई गए बाटी। ब्याह गौन कई के सब जने, इन्हें सब जनी कहिया छड़ुआ छोड़ दे है, इनके सब जनी नैहरी में चरे चोत है, वह सब जने वह आजाद घूमे सड़वन यस। कम नाई बाटे, जैसे ये बाटी वैसे पाई गए बाटी। लेकिन हाँ, आज इन्हें सब जनी कहिया खेद के रहब, इन्हें सब जनी कहिया एक दाना अन्न नाई दियब, पानी एक गिलास नाई पूछब, कब्बो जिंदगी में इन्हें सब जनी का बे नैहरे के डीह थोड़ो ना घे दियब। जौन छुट्टा सड़ा उन्हें सब जनी खात पियत ही, घूमत ही, टहरत ही, अब कुल इनके सब जनी का मजा खतम। अरे हमार भौजी, बिना कह दे बरसतवा मैया ना आवे हमरे सब जनी कहिया आने। बरसतवा खतम होइ जाए तो हम चली जाब भौजी। बुढ़िया हमार चुल्हवे पे खाना बनवाए, भीज भीज लकड़ी कंडी रहे, जले नाई हमार भौजी। बिना कह दे भौजी। चूल्हा तोरे सब जनी खाना बनैबू तो कुम्हिलाई जाबू? फूल का तू बनी है? अरे कुम्हिलाई जाऊ चाहे बरी जाऊ चाहे सुलुगी जाऊ, जाए तो तोरे सबका परबे करे। बड़की जिज्जी, कौनो गाना वाना गाए दे तू, मन मनसाइन होइ जाए, टाइमियो बीती जात और इन्हन भतार काटिन तो कचुआए रही हैं। हाँ दखिनहा, सही कहत है, गाए दी थी गनवा, इन्हन भतार काटिन तो कचुआए तो रहबे करिहे, नाई जाब, नाई जाब, नाई जाब करे। सासु से लगावे झगड़वा हो पिया तोहरी बहिनिया, सासु से लगावे झगड़वा हो पिया तोहरी बहिनिया। सासु से लगावे झगड़वा हो पिया तोहरी बहिनिया। जब हमें पहिरी नथिया बेदिया, जब हमें पहिरी नथिया बेदिया, हरवा पे डाले नजरिया हो सैया तोहरी बहिनिया। हरवा पे डाले नजरिया हो सैया तोहरी बहिनिया। सास से लगावे झगड़वा हो सैया तोहरी बहिनिया। सास से लगावे झगड़वा हो सैया तोहरी बहिनिया। सास से लगावे झगड़वा हो सैया तोहरी बहिनिया। अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा, हम तोका छोड़ के नाई जाब रे अम्मा। अरे हमार बच्चा, नीक सुख रहतो तारे सब जनी त यही बरसतवा मैया चूल्हा फूका का करे जाती रे दादा। अरे हमार बच्चा, अरे हमार अम्मा, अबही कुछ बिगड़ा नाही बाटे रे अम्मा, रोक ले हम्मे नाही, चुल्हवा फूकत फूकत दुबराई जाबै रे अम्मा। झंगर चट्टीनिया लोग, खाली इन्हें सब जनी कहिया खाए कहि दियो, घूमे कहि दियो, और दीदी बहिनी घरे झगड़ा लगावे कहि दियो, तीन पाँच कहि दियो, और ससुरारी में यहाँ चार मनई के खाना ये नहीं बनाई पइहैं चूल्हा फूकी के। जा वहीं, चाहे चूल्हा फूक्यो, चाहे अपने बरी जायु भतार काटो लोग। भतार काटो लोग, जा वहीं, चाहे चूल्हा फूक्यो, चाहे अपने बरी जायु, और वहीं रहो, हियाँ आयु ना, और जो कहियो तोरे सब जनी भूले चूके हियाँ देखाए परियो ना, तो डंडा लइके वही हाथे गोड़े तोरे सब जनी कहिया खेदब हम। अबहीं तो गनीमत है कि तोरे सब जनी रोए गाई के जाती हो कौनो मेर, और अगर तोरे सब जनी कहियो भूले चूके हियाँ लौट के आई हुई ना, तो वही हाथे गोड़े तोरे सब जनी का डंडा लइके मार मार के खूब अच्छे खूब तब्बे खेदब। का भे भौजी, समझ महिया नाई आए, इनके सब जनी कौन कांड इतना बड़ा कइ देहे बाटी? हाँ भौजी, समझ महिया नाई आए, हमें तो लागत बा कि कौन इनके सब जनी भारीन कांड केहे बाटी। हाँ नंदोई लोग, जैसे संस्कार वैसे तो भोगिहैं। तो तहार सासू अम्मा बहुत बढ़िया संस्कार दिहे ही तोहरे मेहरी लोग का। मोटको का हमें बोलत हिउ, हमरे दमादन के सामने हमार बेइज्जती करत हिउ। हाँ, तू बड़ी इज्जतदार हिउ बुढ़नचो ना, इज्जतिया तोहरे अरिया बगरिया झूलत बा। अरे आज तू ही केथो लायक होतियो ना, तो तोरे बिटिया यह लायक ना होती। मने नंदोई लोग, तोहरे सब जने कौन मेर मर्द हो कि आपन आपन मेहरारू नाई संभार पउतो? जब होते तब मुड़ी उठाई के लइके लुगरी नैहरे चल दिए थी। अरे तनिका आपन मेहरारू संभारो ही, तनिका मर्द बन के रहो, कौन मेर मेहरारू रखा जात है? छुट्टा इन्हें सबका छोड़ दिया थो और तोहरे सब जने छुट्टे घूमत हो। सही कहत हियो भौजी लोग, अब ये सब जनी जौन आई तौन आई, लेकिन अब इनके सब जनी हियाँ एक कदम नाई धरे पइहैं। ले जा, ले जा हमार बच्चा, ले जा। ज्यादा देर तक लेके खड़ा रहबो तो हमार करेजवा खुरचे हमरे बिटिया और खरती। ले जा भैया, ले जा दादा। अरे हमार अम्मा। का कही भौजी लोग, जैसे तोरे सब जनी इनके सब जनी से अकचाइन है, वैसे हमरो सब जनी अकचाइ गई। नैहरे मा जाती तो तोरे सबका नहीं सुख चैन से रहे देती, और ससुररिया में रहती तो हमरे सबका तबाही मचाए रहती। इनके सब जनी एकदम मनबढ़ी हमार बूढ़ा कइ देहे हैं। इनके सब जनी के गोड़ घर में रहत नाई, बहर में भागत ही। अरे हमार बहिनी, ये बेईमनवन के बिटियावा भेज दी, हमरे बिटियावन कहिया गई वही ससुररिया भैया। अब तो तई कन्नक पाती बार बार का खाना बनैया यही बरसतवा भैया। अरे हमार बच्चा। ए ललकी दखिनहिया, चल अपने सब घरे चला जाए। बूढ़ा के यहाँ जितना बिलबिलाए होई, अपने बिटियन खातिर बिलबिलाए, नहीं चली जाए यही बिटियन के घरे जाए, वही बारी बारी ये खाना बनवावे। चला बड़की जीजी। अरे हमार बच्चा, ये हमार बच्चा लोग चली गई तोरे सब जनी छोड़ के हम्मे। हमार करेजवा तोरे सब जनी खरती खुरचत बा, अकेले घरा तोरे सब के बिना कैसे जाई रे बच्चा।